ए, ए, चल यार, ये कहाँ है रे? हाँ, बहुत तेज जात है आज अपन घर द्वार। लावा, ई कुल कपड़ा उपड़ा धइ दी अरगनी पे। आय? उठाइए ना। ई केके फोन आवत बा? देखी तो, उठाइए ना। केके फोन हुआ? उठाइए ना। आय? ई तो हमरे कल्लू फोन हुआ। अरे, कल्लू फोन आई जात है तो हमरे दिल के धड़कन बढ़ी जात है। अरे, ला उठाई जल्दी से। हेलो। हाँ, चमेली। हाँ कल्लू, बोला, कहाँ मिले के बा? अरे, वही पेड़वा जौन गिरा ना है ना? हाँ। वहीं आए के मिला। वो जहाँ गन्ना बा? हाँ। ठीक बा, ठीक बा कल्लू, हम आवत हई, रुका। अब्बे अम्मा से पेट दर्द के बहाना कइ के आवत हई, हाँ? अच्छा। ठीक बा। हमरे कल्लू फोन करे रहिन, आ हमका बलावत हई मिले ताई। जात हई मिलब, जब तक हम कल्लू से मिल ना ली, तब लिक हमरो दिल का चैन ना मिले। का बताई, धान वान काटे में तो बहुत मेहनत लागत ससुर, अब एकदम थकी गएन हम। अब बिहान गाँव में बरतियो आए, और कहन सबेरे कुल काम वाम होइ जात, आज कुल काम बटुर जात। अरे राम हो, बड़ी कुल दर्द होत बा। जात हई, देखी अम्मा का करत बा। अम्मा तेही एगो बैठी बा। चल। का बताई, हमरे चमेलियो ना देखात बा कि एक लोटा पानी लेके आओ, पियास बहुत तेज लाग बा। हे अम्मा, हे अम्मा, बताई ना, हम जात हई, हमार बहुत तेज पेट गड़त बा, हम जात हई खेते कोर। ए देखा, बतावा, हमान काट के अब इनके जौन बा पेट गड़त बाटे। जात हई अम्मा, बहुत तेज पेट गड़त बा। जात तो है, जल्दी आयो। ठीक बा अम्मा, ठीक बा। या ऐसे गन्ना बा, अभी पेड़ गिरा बा, यहीं बलाए रहने के, यहीं आओ, देखात तो ना है ना। चलते यहीं बैठब। अब्बे तो अब्बे करी। ओहो, पता न का करती बा, अब्बे केहू देख ली, बड़ी बेइज्जती होई। जाई, केहू देखत ना बा, सबसे बची बचावत आवत है। जाई, हमार कल्लू अगरते होइहैं। अरे, कल्लू से मिले के मिलत है तो हमार जेरा एकदम आनंदमय होइ जात है। अरे, जाई जल्दी। आई गेन। अरे! आई गेन हम। अरे, डरवा दी। आओ, बैठ, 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 बैठ। उठ, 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 उठ। अरे, बैठ। हे, सुन, हाँ। चोटानी तो ना? नहीं, चोटानी ना, बच गए। अरे, तोहरे होते होत हमें कुछ होइ सकत है का? नहीं, नहीं। जान ला, अगर चोटा जाए तो बहुत, बहुत तकलीफ हो। हाँ, देखा कल्लू, हम ई रोज रोज मिले ना आए पाई। हमें इतना दिन से अपने सबके रिलेशन चलत बाटे। अब तो हमें भगा के लेके चला अपने घरे। हमार अम्मा बहुत शक करत हिन। इतना जल्दी ठिकाए ना। ई काहे? अबहीं और मिला तब भगा दे। नहीं। आज 4-5 साल से होइ गए। हाँ, अब ये से ज्यादा हमसे अब ना हो पाए। भैया रोज रोज आवा, अब केहू देख लिए, पता लागे कितनी बेइज्जती होए। कौन बेइज्जती होए? जब प्यार कर कौन बेइज्जती होए? अरे कल्लू, बहुत देर होइ गई, अब हम जात हई। अरे चमेली, जा ना भैया। अरे नाही कल्लू। अभी, अभी आयो, कृपा का जाते। अरे नाही कल्लू, हमें ज्यादा ना, अबे केहू देख ले, हमरे अम्मा बाबू से बताए दे, हमार भनी भद्रा उतर जाए। जा ना। नाही कल्लू, अच्छा, ज्यादा। हाँ, ले चुप। जल्दी। ठीक बा। जा जल्दी, ठीक बा कल्लू, जात हई, हैं? जात हई। जा, हमहू भाग जाई। आय? ई चमेलिया कहाँ जात रही, जाए के लौटी बा? अब एका लगभग रोज देखी त यही वार से लौटत। बहुत दिन से हमहू लाइन पे लाग हई एकरे। अब जो गाड़ी हमार एकरे साथे पटरी पे आई जात, तो गाड़ी चलत धका धक, धका धक। अरे, एकदम लाइन पे लगाएन हई, तुहें जो मिल जाबू ना, हाँ, का? जब से गए बा हरामजादी, हम केतना काम किहन, अबहीं तकले ई देखाए नाई परी, कि देखाए नाई परी कि आई कि काव करी, काव करत बा। कहाँ रे? कहाँ ऐसे लुका जात है तैं? बताओ, जब से तैं गए है, हम केतना काम किहन? का करी अम्मा, हमार पेटवा बहुत तेज फूला रहा है, तो लैटरिनिया करे में हमें बहुत समय लाग रहा है, दबा दबा के। तुमका बतावा, तू अपने मन के हो गए है हो? हैं? बर्तन धरावा, चल के ओका जौन बाटे, आजा ना है, झोटिया जा रहा, अपने मन के जो हो गए हो बुताओ। चल हरामजादी, लेके आ बर्तन। अब वही आ गई, अपने मन का हो गया हरामजादी। का बताई, कल्लू से मिले के टाइम होए वाली बाटे, और कल्लू का अभी फोन ना आया है। हमार तो जेड़े घबरात बाटे। अरे का करी, कल्लू फोन कर दे क्या जल्दी? उठाइए ना। या, कल्लू के याद करत रही, कल्लू फोन आ गई। उठाइए ना। फोन आ जात, हमरे दिल के धड़कनिया बढ़ जात है। उठाइए ना। हेलो। हाँ चमेली। हाँ कल्लू, बताओ कहाँ मिले के बा? अरे ई जंगल में थोड़ी आवा यार। ठीक बा कल्लू, हम आवत हई, लेकिन हाँ कल्लू। हाँ। एक आज हमार शर्त बा। वो कौन शर्त बा? आज हम तुमसे जवन कहब, हाँ, वका तुमका करे के पड़ी। अच्छा। और अगर तू वका ना करबा, तो जान लिहा आज के बाद हम तुमसे मिले ना आए पाए। नहीं, नहीं, करब, करब। करबा ना? हाँ, करब। एकदम पक्का बा ना? जवन कहबो, तवन करब। हाँ, तो बस हम उहे चाहित है, एकदम डन बा ना? हाँ, डन बा। ठीक बा, हम आवत है, 5 मिनट में आवत है कौनो खान, और अम्मा से बहाना कह के आवत है, ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक बा, जल्दी आवा। हाँ, आवत है। अम्मा हो, हमार बहुत तेज पेट गड़त बा, हम जाते घूमे। का रे, तोर यहाँ रोज रोज के नौटंकी बा का? का करी जब पेटवा गड़त बा, मैं यही कह दिया, कहाँ जानबू का? अच्छा, अच्छा, जा तो, और जा, और 5 मिनट में ना लौटियो ना, तो हम अभी तोरे पीछे लाग आवत हई। नहीं माँ, हम जल्दी से आइब। अरे राम। ये का रोज रोज के है नौटंकी बा? जल्दी आयो ना, तो हम आउब ना, काट डारब वहीं। ये पेड़वा होबो करे, ये चिन्ह बताए रहने के, यहीं बैठ जाई। अरे यार, कब आए? देखाती नाहीं ना, ये सारे मच्छर काट डारथे, काट काट के एकदम फुलाए दिए थे। अरे फूल यार, तो मैं पहचानी न पाए। अरे दादा हो, क्या मजा काटा थे जंगल में। या माई रे माई। प्यार और जंग मा सब जायज बा। काटा सारे, इतना कटबा सारे, काटा, काटा तू आज, इतना कटबा। भाई डारा। ओहो, का बताई, आज हमरे कल्लू हमका कौने घने जंगल में बलाए लिहे हईन। हमार त अबहिने हवा खिसक गए। अब्बे जंगलों में हलब तब का होए? अब्बे कहूँ हमें शेर, चीता, बाघ खा लिए तब? अरे नाही, नाही, अइसन बात ना कहे के चाही। लेकिन का करी, प्यार में ई सब करे के परत है। जहाँ आशिक बुलाए लेथिन, तहें जाए के परत। अब जाई, आपन जान संतोष कइके जात हई। अब कौनो खान त मिलबे करबे। लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। आय, अरे चमेलिया जंगलवा में कहाँ जात बिया? अरे जो आज तू अकेले मिली जाती हो जंगलवा में ना, तो जवन जंगल में मंगल मनाई तो हो, वही जंगलवा में कटाई नोन भंडी आवत हई। चला देखत हई कहाँ जाबू तू, हैं? ओहो, आवत है। चला गोरिया, चला, आवत हई पिछवई। आय? केहू आवत त नाय बाटे हमरे पिछवा? ला एकदम देख ली तो। नाही, केहू बाय ना, जाई जल्दी। आवत हई, आवत हई, आवत हई। रुक जा, ना खून पीबा। या? कल्लू, आई गई। आई गई? हाँ। बैठ, बैठ। बैठा था, कितना मच्छर लागत है यहाँ। बहुत काटत है, एकदम देखा था मुँह फूली आए हमार। कहो, हाँ। फोन में बहुत गुर्रात रही हो के। का बताई, काल तुमसे मिलकर जब गए न, हमार अम्मा हमें इतना कुचरिए, कुचरिए मारिन कि का बताई, मार पिठिया उठिया वहीं तक पिरात बा। देखी? अरे, हाँ, अबहीं तो? कुल बहुत पिरात बा। अब जान्या, आजो आवत रहन, कहिन 5 मिनट में आओ ना, हम तोका हेरे चली आई। हाँ। हाँ, एक काम करा कल्लू ना, तू हमें लेके भाग चला। हाँ? हाँ, तू हमें लेके भाग चला, अब हम अपने घरे ना रह पाइब, और ना हम तोहरे बिना रह पाइब, हमें तू लेके भाग चला, एका जान ला। भाग चली? हाँ। लेकिन बिहान तैयार हो सबेरे। बिहान? हाँ। हाँ, ठीक बा, हम बिहान जौन बा, तैयार हो जाओ। सुना? हाँ। यह जौन पुल बा ना? हाँ, मड़हा पुला? हाँ, मड़हा पुल के वह पार हमें मिलियो। हाँ। ठीक बा? ठीक बा। हम तोहार वहीं इंतजार करब। हैं? हाँ कल्लू, ठीक बा। अब बिहान जौन बाटे, हम आपन कपड़ा लत्ता बांध के, चुप्पे मा मुँह बांध के चली आइब। और वहीं पक्का मिले हमें, ठीक बा? वहीं मिलब, वहीं इंतजार करता है। हाँ, ठीक बा। ठीक बा? हाँ। जा। ठीक बा, हम जात हई, क्योंकि रोज रोज हमार अम्मा बोले देथिन, हम कैसे आई मिले? नहीं, रोज नहीं। बोलत ही। बोले न पइहें, घबरा ना, तू जा। हाँ? ठीक बा। अच्छा, जा। जा। ठीक बा, जा, बाय, बाय, बाय। बाय। ओहो, तो ई बात बा, चमेली और कालू दोनों जने को के है, तब तो हमें जवन बा लइनिये ही नाहीं देत रही। हमरे मन मा कुछ काला रहा कि जरूर ई केहू से फंसी बा। अब बिहान भागे के चक्कर में यहाँ चला, चमेला रानी, तुहे भागे दियब तब न भगबू, हमहू आवत हई, पिछवा आवत हई। अरे राम रे राम, ई तो भागे के कहत बाटे। अरे कालू बेटा, तू फंस गया। अब बतावा, गाँव जवार हमें काव कहे, बड़ी बदनामी होए। हमार जब शादी होइ जात, हमें गाड़ी, घोड़ा, अंगूठी, सीकड़ सब मिलत। अब बतावा, इनका लइके भाग जाओ, मैं फुटही लोटो न मिले। अरे, तो बड़ा गड़बड़ होइ गए। लेकिन नाहीं, हम कुल मिलाए के इनका लइ ना जाब, इनके नंबर ब्लैक लिस्ट में डार देत है। चला, ओ देखा, हम ऊ आशिक न होई खून बहावे वाला, हम पानी बहावे वाला आशिक होई। हम मांस खाए के हड्डी बहावे वाले आशिक हई। हम हड्डी न लटकाउब अपने गले। खायन, बहायन, जा चमेली चमेला तू जा, हम ऊ आशिक होई। अरे तू जा, निकल जा हमरे दिल से, हमें ना चाहिए, हमार तमाम जनी है हेर लिए हम। जा तू। का बताई, बारात विदा करे जाए के बा। ए चमेलिया! हाँ, माँ, बोला। कहत है चलो, जौन बाटे बारात विदा करे आई, तैयार हो यार हो, चलू। हम ना जाब, हमरे पेट में दर्द बाटे। करे के हरदम जौन बाटे पेट में दर्द बा, दर्द बा, दर्द बा करत है। अब हम 2-3 दिन से कहत है कि चल दवाई ले आई, अक्को दाएं ना गई दवाई आने। हम ना जाब दवाई आने, हम चलते सोए, हमरे पेट में दर्द बा। तो दवाई आने जाबो, जाबो वही मरबो। चाहे जौन हुए। अच्छा तो ना जात यहाँ, तो चल के घर रखावा और सब काम कियो, हम जात है विदा कइ के आवत ही, अच्छा? ठीक बा, जा तू। हाँ, अब घर में रहो ना तो पीट डारब अगर कहूँ निकरी होबू। ये हमार अम्मा गईन, हमार पेट ठीक। अब चलत हई अपने कल्लू के लगे फोन मिलाइब। आज हमार कल्लू हम्मे मिले ताई बलाए हिन। आज हम्मे जाए के बा, आज घर दुआर आपन छोड़िन देबे। हाँ, ई तो हमरे कल्लू मोबाइलिया स्विच ऑफ बतावत बा। ला फिर से एक दाँव ट्राई करी। फिर कल्लू मोबाइल स्विच ऑफ बतावत बा। होइ सकत हमरे कल्लू मोबाइल चार्ज ना रही हो, एक मारा स्विच ऑफ बतावत बा। आज हमें मड़हा पुल के पास बलाए हिन मिले का। हम चलत हई आपन सामान वामान पैक करबे, आज हमें जल्दी जाए के बा। आ हमार अम्मो चली गई बारात देखे। अब चलत हई, देरी ना करब ना, अम्मा बारात देख के चली अइहैं, हम भागी न पाई। कुल सामान वामान पैक कर लिहन। अम्मा के एक ठी सिकड़ रही, सिकड़ियो ले लेत हई ताकि पैसा कहूँ काम पड़े, बेच के काम कर ली। जाई जल्दी ना, तब्बे के देख ले तो बवाल होइ जाई। हाँ, बहुत तेज जात हई। आज आपन घर दुआर छोड़ के हम भागिन जाबे। हमार अम्मा रोज बोलत रही। चला, चला चमेलिया, अब्बे तोहरे पापा को बलाई, तब तोहार मजा आए। चला, जाए तो दिया बहन करब, आवत है। जाई जल्दी। चला, केउ देखत ना बा, आई गेन। अरे राम, हाँ, अभी तो हमरे कल्लू अइबे ना करिन, और यही हमें मिले ताई बलाए रहिन। चला जाए दा, कौनो बात ना बा, तबलिक हम बैठ के इंतजार करत हई। ओहो चमेला रानी, जौन हमार दिल तोड़ के जात यहाँ ना जा, कैसे जाबू हमहू देखित है। प्यार तो तोहे हमहिन से करे के पड़े। बतावत हई तोहार, तू देखी तोहरे कल्लू कैसे आवत है। अब चलत हई तोहरे बाप के लगे फोन मिलाऊ। ओह। हेलो। हाँ। हाँ, अरे झगड़ू। हाँ भैया, बतावा। अरे भैया, का हम राम मोहन बोलत हई। अच्छा, अच्छा। अब कहो, तुम्हें अपने घर के कुछ फिकिर बा ना? अरे यार, कस बतियात है? अरे बतियात ऐसे है, तोहार बिटिया के जौन करतूत बा, भाग के जात यहाँ यार, एक ठी हो, गौवा कलुआ, कलुआ नाव के बा। अच्छा। ओकरे साथे में भगैया है, आवा, ये जौन बा हम बरेहटा वाले पुला पे ही हई। अरे तो यार, यही बरेहटा में हम काम करत हई। अरे तो जल्दी आवा, हम लखते हई, वरना भाई कलुआ आए ना, ना अकेले हई हुए। अच्छा भैया, वहीं देखे रहा तो। अरे आवा जल्दी भाई। बस हम तुरंते भाई आवत हई। अरे हम देखत हई घरक जौन बा जरियो ओरियो लइके जात बा। अरे ई तो बड़ा गड़बड़ करत बा यार। एक काम करा, तुम देखे रहा, बस तुरंते आवत हई। हाँ, बस आवा, आवा तू, हाँ, आवा। छुट्टी होई के बा खाए के ना। हाँ, हाँ। हाँ, बस आवते ही, जान ला, हम दौड़ते आओ भैया। हाँ, तुरंत आवा, तुरंत आवा, हम तबले लखत हई यहीं। ठीक बा, देखे रहा। अरे हमार कल्लू, तू कहाँ बाज गया? जल्दी आवा, कब से फोन लगावत हई, फोनो तार स्विच ऑफ बतात बा। हे भगवान, जल्दी आ ना, तब तक केहू देख ले ना, हमार भन्नी भद्रा उतर जाए यहीं। अरे राम, कब से आ हई हम, आवा जल्दी। अरे चमेला रानी, तुम्हें प्यार तो हमहिन से करे के पड़े, जवन रचना रच रहे हैं। अरे, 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 अरे भाई, अरे, जवन आफत बता दिया, कहाँ बा भैया? या, आवा, या, बा, या। या, देखा। ए, ए, या, ये कहाँ है रे? ये झोरा में देखा इनके, इनके झोरा बैग में देखा। ये का होया है? सिकड़िया कहाँ धरी? या देखा। ई सीकड़ उखाड़ लेके कहाँ जाता है रे? ये देखा। हैं? कहाँ जात रहे? बाबू, हम अपने आशिक के साथे भागे जात रहे। कौन आशिक बा ससुर तोहार? और मारा हरामजादा। इतना शादी बियाह करे के रहा तो पहले बताए होतू। देखा देव, हम मजूरी करत हई तोरी ताई, एक एक पैसा बटोरत हई, शादी बियाह करत हई, और तू जौन करम उठा ले, हमार नाक काट लेबो कि नाहीं? चल रे, हरामजादी। हम ना जाब घरे में। कैसे ना जाबू? कैसे ना जाबू? कैसे ना जाबू? हैं? कैसे ना जाबू? चल, लेके चल ये तो। हाँ, चल। चल, आप बता, घर बताई, चल, थे वहीं बताई, मैं सब बताऊँ। करे के पड़ी। बतावा भैया। हाँ, आवा। अरे राम रे राम, ई तो हमरे मेहररुआ वाली सिकड़िया लेके जात रही हरामजादी। आवा, आवा, घर ही आवा। हाँ, साइकिल ला ली, आवत है भैया। चल लेके चल। चल। हाँ, गजब भैया। यार, हमसे अरे, गजब जमाना आ गया भैया। अरे राम रे। हाँ, ई तो, अरे सरहिने, हमार नकिया एकदम काट लिया। उ तो कहा भैया, रंभौना देखे रहा, बताए दी। अरे भगवान हो, अरे राम हो, गजब भैया। हाँ, हाँ। अरे भगवान, जवन जवन दसावा के धारन के आजकाल, बतावा, कैसे इज्जत रहे? इज्जत नाहीं रहे के बा अब, जवन जमाना आइगा।